आइ गए प्रयागराज संगम। अरे, भदई गंगा नहावा जात है ना, तो वही के चक्कर में आए हैं कि भदई गंगा नहाए के विशेष महत्व होत है। गंगा जी बाढ़ी खूब यहाँ, अपने सास का लइके आए। हमार सास कहूँ ना जावा चाहती, जबरदस्ती कुंभ नहवाए रहे, अब जबरदस्ती हियाँ लइके आए ही। आप सबका ई विश्वास न होए, हमरे बुढ़िया का पुण्य प्रताप पूजा पाठ से कउनो मतलब नाई ना। एक हमहिन घर भर में आही, जवन पूजा पाठ में सब में आगे रहा चाही थी। हाँ, नहीं तो हमारा आदमियो आए हैं, देवरो आए हैं, वह सब तो वहीं टीला पे एक जगह बैठ गए हैं। हम कहे आइ गए ही गंगा जी के क्षेत्र में, तो गंगा मैया के गोड़वा धइली, तब जाई कपड़ा सपड़ा आपन निकार के लाई, तब नहाई धोई। देखा, तीरथ उरथ जाए आवे चाही, ऐसे ना रहे चाही। बिना तीर्थ उर्थ के है जिंदगी बेकार रहत है, एह लिए आवे जाए चाही। उ गनवा नाई है, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। तो संगम के तीरे खड़ी अही, आइ गए ही, बड़ा निक लागत है हमका तीरथ उरथ जाए में। बहिनी मोरे, लेकिन आप सबसे एक बात कही, पलवार के बीचे में रह के तू कहूँ ना जा सकतू। रुपयो लगावा, चिरौरी करा सबके, तब सब जइहें। काल से मनावत मनावत अपने बूढ़ा का आज हम तैयार कर पाएन। केरावा भाड़ा कुल देहन, तब आए बाटी। आ हम तो कही थी कि हमार बूढ़ा जहाँ चली जाए, हुआँ रंग मा भंग न परत होय, त रंग मा भंग डार दे। और डारे खातिर पैदा भए हैं, है नहीं तो। अब देखा हम अगर सुख से नहाए के चली जाई, तो जाने ला बड़ी भाग्यशाली है। हम लावा ना चाहे दीदी बहिनी, अब्बे कहबू कि जब इतनी वे रंग मा भंग डारा थी, तो का करे उनका लइके आवत हो। हम लावा ना चाहित, लेकिन अब्बे अकेले चली आई, तो सब कहिए कि ये तीरथ करत यहाँ, इनके सास घरे माछी मारत यहाँ, यह मारा लइ आई थी। लेकिन का बताई, सच में बहुत परेशान करत ही। अब आप सबसे बताउब, त बुरा मान जाबू। अब्बे देखू, कउनो न कउनो घटना का अंजाम जरूर दइहें हमार सास। हमार सास कहूँ जाए, कुछ करे न होए ना सकत। या तो कउनो पब्लिक के साथे, कोई न मिले तो हमरे साथे, लेकिन कुछ न कुछ गड़बड़ करिहें। अब आप सब पूरा वीडियो देखिए, वीडियो में बना रहिए, तब ई सब जान पइहें। और आप सबका बताई दे कि भदई गंगा नहाए तो जायो, लेकिन अब के गंगा मैया बाढ़ी बहुत यहाँ, तो ध्यान राखत जाया। और भादो में गंगा नहाए के विशेष महत्व रहबे बा, पहिले बा, वही बा। चला वीडियो देखा, हमरे साथे का का हुआ था, वह देखा। और लाइक, कमेंट और शेयर करत जाया, पूरा वीडियो देखत जाया। बोरियो में देख लेहन, झोरवो में देख लेहन, ट्रॉली बैगियो में देख लेहन, ना जानी कहाँ उछिंद होइगा। अरे, हमेशा छिपकलिया के चुप्पे लइके रुपया आए रहन है, सोचे रहन जाबे हुआँ, त जब एका थक जाए, एक जगह बैठ जाए गंगा मा किनारे कहूँ, त चली जाबे। अरे, गंगा में ना आए, गंगा घटवा पा चली जाब, अपना चाट समोसा खाई आउब जीव भर के। लेकिन का बताई, हमें लागत है छिपकलिया हाथ साफ कइ दीस का, समझन में ना आवत है। बोरिया में हम 5000 रुपया बांध के धरे रहने हैं, एक्कौ नाय मिलत है। अब हम होइ गए ही परेशान, काव करी? पूछी तब चट्टे मना कइ दे। ऐसे पूछे के एक्के तरीका है, देखें आप सब। हम अपने सास का लइके आएन भदई गंगा नहवावे। और जब से आए हैं, का जनी काव खरभर खरभर टराली बैग झुआरा बोरिया में हेरा डारत यहाँ। न जानी कवन गहना गीठी लइके आए रही जवन हेराई गा है। समझन ना आवत। अतना मुश्किल से इनके हम टिकस करवाए के लइके आएन, 10 रुपया के टिकट मिलत है हमरे लोकल ट्रेन के। कितना महंग टिकट लइके हम इनका आएन, सोचेन चलें गंगा नहाए ले उद्धार हो जाए, लेकिन यहूँ आए के इनके वह खरभर खरभर है, जवन घरिया रहत है। यहूँ इनके मन गंगा मैया में नाई लागत है कि नहाए धोए ले आराम से, अब पुण्य कइ लें। यहूँ पता ना का चोरी छुपा लुकर छुपी करे यहाँ। हमरे तो समझे में ना आवत कि का चाहत ही। ऐसे हमें कबुलवावे के पड़े, लेकिन कबुलवावे के एक्के तरीका है। आप देखें हम कौन तरीका अपनाई थी। अरे, का है गे रुपया? रुपया हमार? कहाँ गए रुपया? हियाँ गंगा नहाए आई हू पुण्य करे कि पाप? मार दिहू पैसा हमार, चोरी कइ लिहू, हैं? केस पैसा अम्मा? हम कौनो पैसा ना जानित। का आय पूछत है, का हेराना है तोहार? हमें कौनो जानकारी नाहीं ना कि तू पैसा कहाँ रखे रहू। हाँ, अब तुहें काहे जानकारी रहे? सब गपति लिहू, अब तुहें काहे जानकारी रहे? चोराई के कुली धई लिहू। अम्मा, ई का करत यहा? इतना मनई के बिच्चे में तू हाथ चलावत यहा? यह गंगा नहाए आए रहू? काव करी बतावा, जब हमार सामान चीज न मिले तो यह होए ना। इनके चोरी करत ना लाज लाग, जौन हम इतना मनई के बीच में मारत लाज लाई। अच्छा, अच्छा, अम्मा तोहर पैसा हेरान है, वह पैसवा जवन तू सड़िया में लपेट के धरे रहू है। हाँ, वह पैसवा जवन सड़िया के तह में लपेट के धरे रहन बोरिया में धई के, का होइगा उ पैसवा? अब जब गायब होइगा तो केकरे मार परे? तू दू जने हमार लड़कवे है, तू दू जने लेबे न करबे, आखिर ले तो ले पतोहिए ले ना। अच्छा, उ पैसवा तू बोरिया में धरे रहू? हाँ, हाँ, बोरिया में हमरे सामानवा धरे रहू। हाँ, वह पैसवा अगर तैं लेहे हो तो बताए दे, जानत हो तो बताए दे के लेहे बा। अरे ना, ना अम्मा, हम ना लेहे, हम तुहें धरत देखे रहे, लेकिन लेहे ना आए ही। हम गंगा किनारे खड़ा ही, हियाँ झूठ थोड़ी बोलब। अरे, उ केतना रुपया रहा अम्मा, जौन एक बात करत यहा? केतना रुपया रहा? 5000 रुपया रहा। कै बार बताई तोहरे सबका, जवनी तोहर मेहरारू चोराए लेहे। अरे अम्मा, मेहरारू नाय चोराए बा, हरदम मेहरारू के तू काहे गलत समझ लेत हू? तब के चोराइसी? मेहरारू के नाव लेहे पा एतना जौन पक्ष में खड़ा होता है, के चोराइसी बतावा? अरे अम्मा, हम ई कही थी कि मेहरारू नाय चोराइस, ओका तो हम लइके गए हैं किरावा भाड़ा दे खातिर। अरे, अब ल्या, भौजी नहके पिटाई गई, बिना मतलब का। का कही अपने महतारी का, एके जबान कम और हाथ ज्यादा चलत है माई के हमरे। एक तो तितलौकी दूसरे नीम चढ़ी, वैसन कवन सा हमार भौजैया खुश रहत है, नाक चढ़ाई के रहत है, और दूसरे माई हमरे एक झापड़ मारी दिही वही मा। अब होइगा डरामा, होइगा गंगा स्नान, चलें सब घर का बोरिया बिस्तर समेट के। अब तो भौजाई हमार ना नहाए ना नहाए दिए। मने तू पहिले नाई बताए सकत रहे, हैं? कि तू लइके जात है, या पूछ के ना लइके जा सकत रहे? खामखा का ओका पिटवाए देहा। रहे दे रे, गलती भई गए, चला, कौनो बात ही नाई ना। महतारी समान ही, अगर मारिन देहे रठू तो कौनो बात ही नाई ना। अरे जा, जा, उधर जा, हमसे ना बोला। अब अम्मा माफी मांगत ही, तो काहे अस कहत है? अब माफी मांग ली ना, कौनो बहुत बड़ी बात नाई ना। हमहू तो अम्मा के हिसाब से बोलत ही, जैसे वह कहत यहाँ कि हम तोहार महतारी समान ही, एक झापड़ मार देन तो कौनो बात नाई ना, वैसे हमहू अपने अम्मा से जैसे बोलित वैसे बोलत ही। हमहू अपने अम्मा के कह देत रहन जा जा, तो वैसे कहत ही जा जा। तो बहुते भाव खाए ई। अब मर्दो के गलती निकर गए, सासो के गलती निकर गए, अब ई मूड़े पे चढ़ के नाचे। अब एक बार और कह के देख ले, मान जाए तब मान जाए। दुलहिन, जाए दा, कौनो बात ना ना, बड़ी बूढ़ी यही, अगर एक झापड़ मारिन देहन तो कौनो बात ना ना। हम कह देहन ना, जा उधर, हमार जब दिमाग सही होए तो हम खुदे बात कर लेबे, जा उधर। देखत है ना कि अब मनाए पर ना माने, अब ज्यादा सेखी बघारे। एक बार कह दी गंगा माई के दहाई दई के, ओकरे बाद कौनो बात ना। हम ई कहित है कि हम ना जानी पावा, हम सोचे कि बेटउए तो हमार अपने हैं, एक पतोहिए तो अलग ही, यह सोच के यही बहम में तोहरे ऊपर इल्जाम लगाए और मारी देहे है। अब तुहू का जानत हू, हमार आदत यह है कि बोले से पहिले हम मार करी थी, तो वह भइगा, गलती भइगे, कौनो बात ही नहीं है। अब मान जा, चलो नहावा जाए दोनों जनी, और गंगा में खड़ी हुए कसम खाए लीन जाए कि आज के बाद गलतफहमी ना पाला जाए। हम कही देन ना अम्मा, अबहीं हमार दिमाग ना सही है। जा, हजारों मनई के बीच में मार खाए ही, तो कुछ तो गुस्सा लगबे करे ना। जा वहरी। वैसे अम्मा तू गलत तो करबे भऊ, अतना जल्दी तू का हाथ ना चलावे चाही। हम तो जानत रहन पहिले कि अम्मा का जबान पहिले चलत है, लेकिन जब से तनी बड़ा भएन, एहर ओहर झाँक ताँक करे लागेन, तब से ही अच्छे जाने लागेन कि अम्मा हमार जबान बाद में चलावत ही, हाथ पहिले चलावत ही। अरे भौजी के कुछ इज्जत ही, मानी थी कि घर मा नाई है, बाहर ही है, लेकिन बाहरे तू आए के काहे के उनके बेइज्जती कइ दिहो? ए रे, अब मानी जा, ज्यादा गुस्सा ना दिखावे चाही। अम्मा बेचारो ऐसे निराश होती हैं। देखा, बड़ी बूढ़ी होए के चारि बार तुसे माफी मांग ली, अब मान जा। वह हमार अम्मा ही, ना कि हम, कि तोका बार बार मनइबे। मनावे के कहत है, लेकिन का अम्मा के घुटन म तोहरे दिमाग है कि पहिले एक बार मुँह से नाई पूछ पाई कि तब पैसा लेहे है, चोराए है कि ना चोराए है, ऐसे झटाक से मार दे। देख, गलती एहमा हमार ही, एहमा बार बार अम्मा का गलत ना साबित कर। हम गलत ही, अम्मा नाई गलत ही, समझत है ना? तो हमार गलती निकार। हम कही थी हियाँ से तू हट जा, चले जा, हमें बिल्कुल तू पसंद ना आया है। जा, आज तुहिन सही होते हो तो हमें कोई भी ना मार लेता है, है नहीं तो। अब तो भौजैया हमार मूड़े चढ़ के नाचे। सही बात है, अब भैया के मामला आएगा ना। एक बात जानि ल्या, ई घर ना आए और घरों में तोहार वाला कमरा ना आए कि तोहार बेड पर बैठी हम बार बार गोड़े गिरब। हियाँ हमरो कुछ इज्जत ही, हियाँ हमहू मर्दा सकी थी, अपने पा आनी सकी थी। हुआँ तो हम वैसन तोहार जय रमी जय रमी करत रही थी। एहलिए चुप्पे उठा, शांति से चला नहाई ला, ज्यादा ड्रामा करे के जरूरत ना है ना। और अगर हियाँ हम तुका गुस्सा में नहवाई ले जाब ना, तो घरा तू कैसे मानत हू, हम मनाई लेब। हियाँ तो हम सबके आगे गोड़े न गिरब। बेशक हमार और हमरे महतारी की गलती है। हम तुम्हें कह देन ना कि तू हियाँ से चले जा, बस इतना अच्छाई है, और ज्यादा हम ना जाना चाहिए। चले जा, हमार दिमाग ना खराब करा। हम नहाई लेहन गंगा, होइगा गंगा स्नान, कई देहा माई पूत गंगा स्नान के लायक हमका, हमार उद्धार होइगा। हम तो तुहें यह कहबे कि तू मानि जा बात का हमरे। चला दूनो जने हाथ पकड़ के गंगा में डुबकी लगावा जाए, जौने सात जन्मों तक का उद्धार हुए। सातों जन्म तू हम्मे मिला, हम तुहें मिली, और दूनो जन के पार हो जाए बेड़ा। यह जन्म मा तो हम तुहें पाई के अघाई गए ही। अब जब तुहें पाउब तो तोहरे महतारी यही पउबे। यह लिए हम अगले और छह जन्म नाई बर्बाद करा चाहित है, समझा कि नाई? जा तू नहा और आपन उद्धार करा। अरे भौजी, तू कैसे जान सकत हो कि तोहार पहिले जन्म आए भैया के साथे? कौनो भी जन्म आखिरी हो सकत है, बिच्चो का कौनो हो सकत है। एक तो ई देवर हमार अहै बिल्कुल गंवारे। जब कभो गर्मा गर्मी के बात होत रहे ना, त बीच में सेखी बघारे आ जाए। मन तो करत है एक पटर पटर मारी, एक गलवा जौन फूला है ना, और फूल जाए। दूनो महतारी पूत गल फूलना, महतरिया तनी उज्जर ही, त बेटौनू तवा का पियंदी, ना जाने कैसे पलवार है। एक ठू गोरा, एक ठू करिया, पता ना लागत है, एक ठू इंग्लैंड से आवत है, एक ठू साउथ अफ्रीका से। ए नहीं तो, और बनिहे बहुत ज्यादा ज्ञानी सब लोग। भौजी हो, अतना ना रिसियाओ, अतनी बड़ी बात नहीं होई गए है। हमसे सुन्या ना, हम बताई देत है, चुप रहे कल्लू। एक बात अच्छे से जान ला, जब आपन मेहर आए ना, तब पता लागे कितना बड़ा बात भय बाटे। अब ना है कि हियाँ आए के ज्ञान बतावा, अपने महतारी की गलती, अपने भाई की गलती ना लिहे, आए के बताया कि भौजी मान जाओ, इतनी बड़ी बात नहीं है। मनावे का तरीका नाई आवत, गुह गोबरे यहाँ एकदम। अरे भौजी, हम जानित है तोहार गुस्सा मा कुछ और निकरत है, कहा तू कुछ और चाहत हो, दिल से कुछ और चाहत हो। तू सोचत यह कि लड़ाई झगड़ा हो जाए और ये माई पूत चले जाए अलगे नहाए और तू भैया के साथे गंगा मा डुबकी लगावा। ना, ना, हम न तोरे भैया के साथे डुबकी लगावा चाहित है और न तोहरे साथे लगावा चाहित है और न तोहरे अम्मा के। हम डुबकिए ना लगइबे, हमार गंगा तटे पाई के उद्धार होइ गया। काहे के अपने मर्दवा के सथवा ना डुबकी लगावा चाहत हू? मने हमरे और कल्लुआ के सथवा ना लगावा, मर्दवा के सथवा ना लगोबू तो तोका पूर पुण्य ना मिले, समझू? मर्दन के साथे नहाए चाही। सही कहत या सासू अम्मा, पहिले ई चीजिया अपने पर लागू कइला। तू काहे ना अपने मर्दवा का लइके आयु? या तू उद्धार ना करावा चाहत या आपन? का बात है? बाबूजी का तो कहा जात रहा चले का, लेकिन तुहिन रोक दियो। हमें ई पता रहा, ई सबसे पहिले हमहिन का निशाना बनाए। एकरे निशाना पे हमहिन रही थी हमेशा। अरे, हमरे जस मर्द पाए होतू तो पता लागत है, नहीं तो हमार बेटवा है, तोहार गुलामी करत है, तनी देर से मान मनौती करत है, लेकिन तू पसीझे का नाम नाहीं लेतू। हम तो जाइत है, आ कल्लुआ चल, इनका आवे क होए तब आइ जइहें। अम्मा, हम ना जाबे नहाए। काहे ना जाबे? अम्मा, हम अकेल गंगा में नहाबे, हैं? हमार जब तक बियाह न हुए, हमहू मनौती मान लिहे ही कि नहाब तो गंगा में जोड़ा के साथे नहाब, ना त ना नहाबे। गंगा मैया तोहार मनौती मनौती न रहइ देइहें, पूर न करिहें। काहे तोहार नियत बहुत खराब ही, उछिन्नी कटऊ हइया गड़ऊ। हम समझित है भौजी, यह कहत होबू कि गंगा मैया तोहार मनौती मनौती न रहइ दें। हाँ तो रहइ दें, हमहू ना नहाब। गंगा मैया का हमार पीड़ा समझ में आए तो हमार जोड़ा लगइहें। हम तो जात ही ना है, जेका आवे क होए आवत जाए और जेका ना आवे क होए ना आए। हम तो चाहित है गंगा मैया आ जाए, हमरे साथे न्याव कइ दे। जेतना ही सताए बाय बुढ़िया ना, वही कौनो गड्ढा सड्ढा में गोड़ पड़ जाए, वही उछिंद होइ जाए। है नहीं तो रोज रोज का टंटा कटे। बतावा, लाई गंगा घाटे पे हमें थपड़िया डारी। इनका हम 4 दिन से मनावत ही कि अम्मा चला गंगा नहाया, भदई गंगा नहाए का विशेष महत्व होत है। या हमार गंगा स्नान कराई। अतरी बेइज्जती लागत है, मना कहता है जाई गंगा में कूद जाई पुल्हा पर से। इतना बेइज्जती महसूस हो चुकी है। कितना सुंदर ग्लो रहा हमरे चेहरा पे, कितना हम फेशियल वेशियल कराए के सुंदर बन के आई रहने, लेकिन गाल करिया कइ दिहिस मारिस बुढ़िया जवन चटाका, हाथी भैंस ही एकदम। ए नहीं तो। हम कहित है चलबी कि ना चलबी, या हमहू जाई नहाए? जाओ नहाओ ना, के रोके है? जाओ नहाओ। हमें नहाए के होए तो हम नहाए लेब, ना नहाए के होए ना नहाए, लेकिन तोहरे माई पूत के साथे ना नहाए। उद्धार होए और चाहे और पाप चढ़ जाए। हमार गंगा के किनारे लाए के जवन बेइज्जती तोहार परिवार वाले किहे हैं, वो बर्दाश्त से बाहर है। चले आओ भैया, जानो हमरे तरह तोहरे किस्मत मा ना बा गंगा का स्नान। तू यह मारे ना जाबे कि तोहार मेहरारू साथे ना जाती बे, और हम यह मारे ना नहाबे कि हमार अबे तक बियाह ना है बा। चले आओ, दोनों भाई एक्के जैसन। ई कल्लुआ ना पानी में आग लगाए दे। अब चलिन जाई ना, ई अपने बराबर हमरे मर्दे कैले। चलो, हम चलत ही, लेकिन एक बात ध्यान रख्यो, अब अगले कहूँ तीर्थ यात्रा जाब, ते बूढ़ा तो ना जइहें साथे और चाहे जे जाए। चलो, कौनो मेर तो बात सेटल भय, हमरे न बात से बात सेटल भय गए। भैया के मनाए तो हमार भौजी नाई माने वाली हैं। और यह गलती के खामियाजा हमरे भैया का लगभग 2-3 महीना भुगते के पड़े। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।